का बताई भइया, हम तो परेशान होइ गा हई। ई रक्षाबंधन का आवे वाला बा, हमा जान लिया, हमरे जीव के गति नी बा। हाँ दीदी बहिनी जवन आवत है राखी बांधे, उनका सिस्टम तो ठीक बा भइया, उ तो चली जात है। काहे से भइया उनका चाही जवन दइ दिया नीक बेकार, वह खुशी खुशी लइ लइहैं, कुछ बोलिहैं ना। लेकिन ये मेहररुए जवन ये हैं, ये पूरा दिमाग खाए लइहैं। 4 दिन से हमार मेहरारू रोजे हमार खोपड़ी खात है। कभो कहे हमें नैहरे जाए के बा, 5000 के साड़ी ले आवा हमरी ताईं, हेई ले आवा, होई ले आवा। आ चांदी के राखी बांधे जाब अपने भइया का, वहू के ताईं 10,000 रुपया दिया। रसगुल्ला, पेड़ा, छेना, मिठाई के ताईं 2000 रुपया दिया। अरे भइया, एतना रुपया कहाँ से लइके आई तोहरे सब बतावा? अरे अउत राखी कइ त्योहार, हमरे चढ़ी जात है बुखार। अउत राखी कइ त्योहार, हमरे चढ़ी जात है बुखार, कि तनिको सूझै ना दिमागवा मा आइस हो। आइस हो भइया, आइस हो, कैसे पूरी करी मेहरी कइ फरमाइस हो। ये बैठ के बिरहा गावत हा। तुमसे का कहे रहन कलिहा कि जाके झुन्नी लाल खिया मिठाई का ऑर्डर दे आया, लेकिन अबहीं तक तू गया ना आए। अरे मोटकी, मिठाई उठाई बहिरे का सही ना हुअत, रक्षाबंधन त्योहार चलत बा, यहाँ सब डुप्लीकेट माल बनावत है सब। अरे पूरी दुनिया वह मिठाइया खाती बा, आ तुमका डुप्लीकेट देखाती बा। जा कल्ले में ऑर्डर दे के आवा झुन्नी लाल की दुकानी पे, कह दिया 5 किलो छेना और 10 किलो कलाकंद बना के रखे रहिहैं। हाँ, तौने जब हम राखी बांधे जाई नैहरे, तो वही मिठाई ले लेब चौराहा पर से, और राखी वही खरीद लेब। ए मोटका, एतनी मिठाई का करे ले जाबू? 5 किलो छेना, 5 किलो कलाकंद, का हुआँ बाबा जी के भंडारा में बांटे के बा? कहाँ ज्यादा बा? 5 किलो छेना, 5 किलो कलाकंद ज्यादा थोड़ा बा। आ हमरे नैहरा में मनइयो तो है ज्यादा। दुई ठी भइया है हमरे, दुई ठी भौजी है, आ भतीजा है चार ठवर, तीन ठी भतीजी है, हमार अम्मा है। जाब तो मिठाइया तो सब की ताईं ले जाब, ई खाली अपने भइया की ताईं ले जाब? हाँ मोटका, वैसे फ्री में आई जात बा मिठाइया ना, ले जाए के अपने नैहरे हुआँ बांटा खवावा सबका। ये ना जानती हऊ मोटका, 500 रुपया किलो बिकात बा, 500 रुपया किलो। कलाकंद, कलाकंद 800 रुपया किलो बा। एतना रुपया ना अफराद भई बा बनवारी पाड़े के लगे कि तोहरी ताईं 10 किलो छेना, 10 किलो कलाकंद खरीद के देइहैं बनवारी। अरे चुलबुला के माई, हमार बात मान और ले आव दूध, और वह गरमाए के बढ़िया फाड़ के छेना बनाए ले, वही कलाकंद बनाए ले घरे, बढ़िया शुद्ध रहे, बढ़िया एकदम ताजा रहे, कौनो दिक्कतो ना होए। सस्ता के सस्तो परी जाए, कहाँ 500 रुपया किलो छेना और कहाँ 50 रुपया किलो दूध मिल जाए। या तोरे कंजूसहा मनई के, एतना कंजूस मनई तो हम अपने जिंदगी में कब्बो नाहीं देखे हई। अच्छा तो जा फिर दूधवा लेके आवा तू, बढ़िया दूध लाया भैंस के, प्योर। हाँ, हाँ, जात है अब्बे यादव खिया से 2 लीटर दूध लेके चला आवत है, अब्बे वही बनाए लिहिस छेना और कलाकंद। 2 लीटर दूध में का हुए? 2 लीटर का हुए चाह बनावे के बा? कम से कम दुई चार बाल्टी दूध लेके आवा जाए के। हाँ, वही अपने आँखी के सामने दूध गरवाए लिहा, हाँ, नहीं तो बाद में पानी वानी मिला दिया थे। अरे मोटकी, दुई चार बाल्टी बहुत ज्यादा दूध होइ जाए रे। ज्यादा फायदा कुछ ना होई, अब्बे ढिके के बाद वो थोड़ी खोई जाए, का हुआ ज्यादा होई। अब जा जल्दी से लेके आवा दूधवा, बनाई हम आपन मिठाइया। हाँ, बनावे में टाइम लागत है, वैसे ना बन जाए। अच्छा जात हई, तब तक तैं चूल्हा उल्हा बारे रहो। अरे दिल देता है रो रो दुहाई कि भैया हो बियाह न कर्या, बियाह न कर्या, हाँ भैया बियाह न कर्या, ना तो जिंदगी झंड होई जाई कि भैया हो बियाह न कर्या। का हो बनवारी बेटवा, ही माठा वाठा बेचे निकरा हा का? अरे तुहूँ छेदी काका जस बात करता हा, कहाँ हमरे गाय भैंस लागत यहाँ कि माठा और दही बेचब? अब का हो बनवारी भैया, ई बाल्टीन बाल्टी टांगे हा दूध यस माठा यस देखात बा। अरे यार सुखे, ई दूध हा दूध, और रक्षाबंधन की ताईं मिठाई बनवइया बा हमार मेहररुआ ना, तो वह यादव खिया से दूध लेके जात हई। अरे तो भैया, ई तो पुरहर दूध लइ ले है, एतने तो राजू बहुत मिठाई बन जाई। अरे तो हमरे नैहरों में तो है सारे हा है कुल, तो मोटकी सबकी ताईं लेके जाती बा, सबका संती 1-1 किलो बना के लेके जाए, छेना कलाकंद बना के लेके जाए। अरे भैया, तब्बो राजू, एतने में तो बहुत छेना बन जाए, बहुत कलाकंद बन जाए। अरे बने तो हइये यार छेदी काका, तो का करी? हटा, अच्छा जाए दिया, हमें नहीं तब्बे बोलबो करे हमार मेहररुआ। हाँ तो जा बेटवा जा, का हम तुहे रोकत हई? अबे सुखवा। हाँ छेदी काका। अरे बनवरिया सार एतना दूध लई जात बा, तब त बहुत छेना बनाए दे रे एकै मेहररुआ। हाँ बने तो हइये छेदी काका, एतने दूध में बहुत छेना बने। हाँ तो चल बे सुखवा, कौनो जुगाड़ लगावा जाए फिन। छेनवा तो बनावे दुलहिनिये, लेकिन खा जाए अपने सब। अरे ऊ कैसे हो छेदी काका? अरे अच्छा सारे सुखवा, हम हई ना, बस देख हम दिमाग लगावत हई तगड़ा वाला। अरे तो चला छेदी काका, चला फिर, नेक काम मा देरी थोरो करे के चाही, चला। लेकिन माने के परे दीदी, छेनवा बहुत मस्त बना बा। बजारे वजारे के एकरे सामने कुछो नया। हाँ बहिनी, मस्त तो बनाई बा, देखत है केतना नरम नरम बा। अरे तो हमरे हाथ में जादू बा जादू, जवन चीज बनाए दी थी ना, वो एकदम एक नंबर के वीआईपी बनत है। हाँ, ई तो हइये बा दीदी, माने के परे ई बतिया। अरे मोटकी, एक्को पीस रसगुल्लवा बनाइस कि नाय? अरे जीजा, या देखा नीचवा, दुई तसला बनाए दिया गवा हमरे सब। अरे हाँ, तो रे, ई तो पूरा हर रसगुल्ला बनाए दिहा तोन्हन। अरे तो बनावत के बा, मोटका? अबहीं वो आधा दूध बचाए के रखी है, ओके कलाकंद पे बनावा जाए। अरे लाव रे चुलबुला के माई, एक पीस रसगुल्लवा दे तो, देखी टेस्ट कइके कैसे बना बा। अबहीं चीखे उखे ताई ना मिले जाने। ऐसे सब्जी दालिया की इनका चीखे ताई दे दी, चीख के बताइहैं नून कम बा कि ज्यादा। ए जीजा, हमरे सब चीख ले है दू दू ठी खाई के, बढ़िया बना बा, मस्त मीठ बा एकदम रसगुल्ला। और काव करबू, दुइनो जनी यही बनाए बनाए खाए रहा, गांठे रहा, आ फलाने वहीं ताका करे मुँह बांदर यस। अरे दुलहिन, का बनावत यहा आज हो? अरे देखत ना यहा हो छेदी काका, वह देखा रसगुल्ला छेना बनावत यह आज बड़की भौजी। अरे तो का करी सुखे भैया, देखता यहाँ बाजार में कितना महंगा मिलत बा मिठाई, तो हम कहन कि दूध मंगाई ली, वही का अपने बनाई ली घरे। हाँ, के जाए बाजारी बाजारी में खरीदे इतनी महंगी मिठाई। हाँ, हाँ, दुलहिन, ई त सहिन कहत यहा हो। आइ गे सारे, हाँ, हाँ, नेपात, नेपात हमरे घरे। अरे हो, देखा हो बनवारी, तोहरे पिछवा का बा? कहाँ हो छेदी काका? अब देख सुखवा हमार दिमाग। ए, कहाँ हो छेदी काका, कुछ देखात नाहीं ना। अरे बनवारी बेटा, भितुइया रही हो, तोहरे घर में बहुत भितुइया है हमारी जान। आ यार छेदी काका, तू तो डरवाए दिहा। अरे भैया, डरवावे का बा, छिपकली उपकली बहुत खतरनाक हुआ थिन, उनमा जहर हुआ जहर। अरे ये देखा दुलहिन, इ त तोहरे दूधवा मा एक ठी छिपकली गिरी बा। का? दूधवा मा छिपकली गिरी बा? हाँ भौजी, या देखा फुराए, एक ठी भितुइया गिरी बा तोहरे दूधवा मा। हाँ, हे राम हो, तब तो जाना सब नास होइगा। दूधवा मा जहर फैलिगा होए। ए मोरी मैया, बा का होए? कोई मतलब दुलहिन, जवन ई छेना वाना बनाए ह दुई तसला, इहो बेकार होइ गए, हम जहरवा गा होए फैल। इतना मेहनत से छेना बनाए दुई तसला, आ सब भरभंड होइ जाए तब तो। अरे भौजी, अब का करबू, जहर थोरो खवाबू अपने भैया का? लावा दिया भौजी, जौन छेना वाना बनाए रखे हा, लाओ लइ जाई, हमरे सब फेंक दी घोरे मा। हाँ, लइ जा भैया, लइ जा सुखे, ई कुल छेना फेंक आवा घोरे मा, केहू मनई वनई ना खाए पावे तो उन्हें, नाहीं तो मरी जइहैं। हाँ, लावा दुलहिन, हमरे सब ये जगह ही फेंक दिया जाए का कि वहाँ मनई का जानवरो ना जइहैं। लइ जा छेदी काका, अच्छा लइ जा फेंक आवा। चल बे सुखा, उठाओ, उठा, चल फेंक आई। हाँ, लइ जा छेदी काका, अब बहुत दूर लइ जाए फेंक आ। हाँ दुलहिन, तू चिंता ना करा। चल बे सुखा, पर सबका काम बनिगा।